बहिनी मरी मरी बनायन, और देखी का जीव कचाई गए, देखी का जीव कचाई गए हो, खाइब तो दूर रहे। ए बड़की माई, हम्मे देखे कैसे दाबी दाबी खाब, कहाँ बनत है कुल चीज रोज। मम्मी, एकदम मैं भी आपको पड़ी हूँ, मेरा भी देखकर ही मन भर गया, खाऊंगी क्या? मत उहे दलभरिया पुड़िया अचारिया लइका और प्याज वाज काट के वही खाए लेबै। और हई उलगुला गुलगुला गोझिया सोझिया नाई छुअब। हमहू बहिनी नाई खाए पाइब ढेरी उड़ी पूड़ी, एक ठो दलभरी का पूड़ी ले लेबै, दुई ठो दोनों घरवा में की गुलगुला के एक ठौरा, और एक ठो सोटियावा गोझियावा, एक ठो है मैदहवा गोझियावा खोवाहवा। हम तो बहिनी खाबै हो, हाँ, साल बरिस पर बना है। हमार तो मन कहत है दाल भात और लौकी का सादा तरकारी मिल जात, खाई ली तो दादा मन साफ होइ जात। ई तेलहा मसलहा देखि के खपुड़ई टनक गए। अरे दादा, तो कहू पाना अंगुरिया बराबर होत है, केहू कुछ मन, केहू कुछ मन। हम और छोटकी काकी एक में रही। कहो छोटकी काकी, हमरे दोनों जनी दाबी दाबी खावा जाई। तब और का, कहे नहीं। नीक करेली दादा जुगुर छल्ला बहिनी, गिना चुना पाँच छह ठो दलभरी का पूड़ी और एक घान गोझिया और एक घान काव बोले गुलगुला छान लेथी, उनका काम खतम। एक दाई सब खाए पी लेथा, बस खतम। अब एक ठो दादा हमरे लोग का घर हुआ, जोहली के 20 घान गुलगुला नाई छान उठी, 10 घान गोझिया नाई छान उठी, हौदा भर दलभरी पूड़ी नाई गड्डी आए उठी, तोहली भर जीव नाई भरी केहू। हाँ, का बड़की माई, यह त्योहारे मा तू करकच करे हयू? आ करकच करे हई रे, तोरे बड़ा दिमाग, मने करकचो की बात कहे था। जी, ऐसे तीजियो के दिने नरक होत है, ओहर रहो निराजल भूखी, और ओहर बूढ़ा लोग पकवान छनवई हैं, दुनिया भर प्यास प्यास मरो। काहे? करवा गौरियो के तो नरक रहत है, दुनिया भर फरावरा बनवावे लागत ही भरी भर डकचा। अब कहे लागत तो कहबू सब जनी, फुरे बड़े दिमाग से काम करैनी जुगुर छल्ला बहिनी। अरे करवा गौरिया के दिना दुई घान फरा खाली बनाई लेनी हो, और मन पर आए तो थोड़े खीर, और नाई तो उहो नाई, खाली सुभ सुभ होई तनी भर कई देनी, नीक करैनी हुआ। वही दिन भूखी प्यासी रहो, वही दिन मरो कई कई। अरे तो जीजी जानती हो, जहिया भूखी प्यासी रहती तहिया थोड़े बनाई लेथी, फिर अपन कहियो जब मन कहत है तो इत्मीनान से बनावे ली। बात तो सही है कि जौने दिने मरो जरो निराजल भूखी रहो बिना कुछ खाए पिए, वही दिन दुनिया भर बनाओ तो कौन दशा होइ जाई। हम तो कही था जीजी, हमरे लोग ऐसा करो, त्योहार के दिने थोर थार बनाई लिया करो, सुभ सुभौती होइ जाए, तब बाद में अपन बनाओ खाओ। अरे तो आज कौन सा के निराजल भूखा रहा जौन हफरी आवत है सब जनी। हाँ छोटकी काकी, मने आज तो खाए खास में बैठी हो बनावे। अरे आज का बात उतना ना हुआ था जितना त्योहारवा में खली जात है कि निराजला भूखी रहो, वही में पूरी पकवान छनाओ दुनिया भर के। थोड़े में काम चल जाए, एक दाई खाए भर बन जाए, कोनो जरूरी है कि दो तीन रोज भर का बनवा लियो। तब जीजी कुल चीज बासी नीक लागत है, एक रोज बनाओ, दुई रोज खाओ। बहिनी हमार दिमाग तो वैसे नाई नीक रहा दादा, इतना गर्मी, इतना गर्मी होत है, मने नॉन स्टिक करहिया हम चूल्हिया पे धई के तरकरिया छौंक दिहन। उ काहे रे बड़की माई, नॉन स्टिक कराही चूल्हे पे नाई बनत? नहीं, ई गैसहवा बर्तन होए, भुलाए के हिमा तरकरिया छौंक दिहन। ई तो कहो जिज्जी कि बूढ़ा लोग ई कुल जनती नाई, नाई तो अब्बे देखते बरस परती तोहरे ऊपर। अब जिज्जी नॉन स्टिक करहिया कैसे माजी जाई? हाँ मोरी मैया, कैसे माजी जाई? कहूँ गोड़ ऊपर मुड़ नीचे कई के कह जिज्जी, हाथे से माजी जाई और कैसे? जे बनाए है ते माजी। कैसे एका माजी जाई रे पतोहिया? कहीं है के एक ठो अम्मई बम्मई से और भाग कराही लई आवत है। समनवे परा तो हम कहन ला एक छौंक दी। मम्मी, अब तो ये पीछे से भरभस्ट हो गया है, अंदर से तो वैसे का वैसा ही रहेगा। अब दादा जब छौंक ओंक दिहन तब होसाने, ओकरे बाद में आया तोहरे लोग बैठ गए बतुआए लागियो। हम कहन रहे दो, अब यहीं में होइ जा, का करे का, कहूँ गली का तरकरिया तो गिरी नहीं जाई चूल्हिया में। अच्छा ला देखा जाई कैसे माजी ही जाई। हे बड़की माई, हम अपने नैहरे खुश होइ गए। आज के दिने पोखरा पे जात रहन गुड़ई पीटे। ये क्या बोल रही है मम्मी कोयली देवी? गुड़ई पीटे जात रही कि गुड़ई लइका हो? हाँ, जान परे बेटवा, हम ये पीटे जात रही। अरे हुआ मने हम लइका जात रहन, ओकरे बाद भाई लोग पीटे। ये क्या मम्मी, कैसी बातें हो रही हैं, नहीं समझ पा रही हूँ। ये आज के दिने गुड़ई बना बना सब पोखरे पहुँची हैं और बहिन लोग फेंकली, भाई लोग पीटा। ओकरे बाद में जब गुड़ई पीटी होत है तो ओकर डंडी वही पोखरा में बहा चला आवाला। हाँ, ओकरे बाद वही कबड्डी ओबड्डी खेलाला, पान वान दई जात है भाई लोग कह के कबीरा, मने जहाँ जस मनाई जाए। ओकरे बाद में थोरे का चना लइके जात ही, नीचे मौनी में चनवा धरे रहती, ऊपर कपड़ा ओढ़ा, गुड़ियावा ओढ़ाई के लइके जाए ली बहिन लोग। हाँ, और चनवा थोरे थोरे वहीं प्रसाद घट सबका बाँटी उठी, और थोरे का वह जे ढोलिया पीटा ना उनके वहाँ माँ सब है डार दिया था, जौन लइका आ रहा था, तो वह जात है घरे, ढेर कुल बटुर जात है, छौंको खा लेत है, कहो जिज्जी। जाओ कोइली, तुहू नैहर गजब होस आयो, हमहू क अपने नैहरे क होस आइगा। आज के रोज गुड़ी लइका जात रहन भाई लोग पीटा। अजीबो गरीब, एक एक ढोंग। ए, तनी चुपाई मार के तो बैठी रहे ना, कुछ जनते तो ना बोल, का ढोंग रे? इन्हें का पता है करे बड़की माई, वह गुड़िया पीट के भवे दलिद्दर घर से हटाई देना। लाओ, होई गए? ए हाँ, होई तो गए कुल। लो, दुइ चार जनी डड़ियाई दियो, सभे बैठ के खाई लियो, ओकरे बाद अम्मा वह जुन से अब गुड़िया उड़िया पीटे के जुन होई जाई। अबे अम्मा, हम गर्मियान हई बाऊ, जात हई नहाए। अब यही में से कहि दियो, कइ जनी डड़ियाई दियो, दुइ चार जनी जा परोस परोस चली आवा मर्दवन का। चल रे ललकी दखिनहिया, तो अन्हरे परोस, अन्हरे दूनो मिली दइ दे दिया। अब की यही त्योहारे मा ढेर नाई मरे परा हमरे लोग का, बड़की माई आधा से ज्यादा चीज बनाई है। अरे निराजला नाई भूखी रहन तो कहन बनाई दी। और जब दादा भूखी पियासी रही थे तो हमार तनिको हिम्मत नाई होत कि हम एक्को घान कुछ छान छून दी। अरे तो आज नाई ना भूखे पियासल हियो, पहले मस्त थक गयो। आ जाओ अम्मा, चलो तू, हम जात है दादा नहाए। अब परोस दी है इनके लोग, उनके लोग खाई ली है, तब तोहरे लोग बैठ जाओ खाई लिहो। हम तो एक्को पूड़ी नाई खा। हमार तो मन कहत है दादा दाल भात और लौकी तरकारी सादा मिल जाए, खाई ली, मन साफ हो जाए, कह दाई कही। तो जातिउ नाई छपरवा पर दुई लौकी फरा है तूरी के लौटी छौंक देतिउ। हमहू ई तेलहा मसलहा देख के कचाई जाई थे, तनिक हमहू तोहरे सथवा दलिया चौरा खाई लीत। रहा देखा। अबे अम्मा जाए दो नहाए दियो, तब हिम्मत करा बब्बा। हाँ, तूरी लाइव लौकिया तू काटी डारियो, और वही गैसवा पर चली का, वही कुकर मा दाल बनाए दे, फिर वही कुकर मा चाउर छोड़ दिया भाई, और वही करहिया मा छटके लौकिया तरकरिया। और ये कुल दादा नाई खाए पाए, सही बात है। हाँ, हाँ, ठीक है, त जा नहाए ले, ओकरे बाद लौकी हम काट देबे। चलो हो ललका जीजी, परोस परोस दियो। हम जाई थे सबके आगे पानी धई अइबे, और कोइला और बड़कू बहू दोनों जनी चलो मर्दन के आगे थरिया धरो। चलो जी, चलती हैं जी।